समझे भैया? बोला। चला जाते अब कमाए, तार देखत है हमार सजन गहन कमाए। हाँ। हमार सजनवा गहन कमाए, भाई तक आए ना सऊदिया से। अब तू चला जाते कमाए, चार पैसा आओ ना, देखत है धान पिसान सुखाई जात बा, जौन बेरन लाग बा, उ सुखाई जात बा, बरसत हइये ना बा। कम से कम कमाबे तो लड़के बच्चे जौन भूखे मरिहैं, कमा रहबे, पैसो आए तो चाउर वाउर खरीद लेबे लाई के हम। मतलब का कहे चाहत हिया? जौन दुखा तोहका उहे दुखा हमरे मेहररुआ को है। तोहार बलम छोड़ चला गया, हम छोड़ चला गए ना आए लोग के। हमार बलम छोड़ के गए हैं तो तोहन सबके ताई गए हैं, जिन्हें कमाइए पैसा लेके हैं, तोहन सबके लड़के मेहरारू जिए खाइए। अरे तो हमका एकरे मारे छोड़ के गए, जइया हम मेहरारू लड़के देखत रही, खेती बाड़ी से संभारत रही। तो खेतवा में होबे न के का होए बतावा? अरे तो कमात है सऊदिया में, इतना ढेर ढेर कमात है अपन लइहे, वही में से हमहू थोड़ थोड़ काम चलाई ले। अरे तो दोनों जने मिलके कमाओ, ढेर पैसा होए भैया। कहाँ जाई कमाए? वो सऊदिया गए हैं, तू हुआँ चला जा, रंगून। अरे वो कैसे चला जाए, तू समझत ना है वो दुखा हमार। हाँ। और का? काश तोरे मेहरारू ज्यादा तकलीफ हो जाए और इनकी मेहरारू तकलीफ ना आई ना। अब जैसे अब तोहार उम्र होई बा, हमार मेहरारू अभी जल्दी में आए हैं। अच्छा, हमार उम्र होई गई? कौन भैया उम्र होई गई हमरे साथे? अरे तबो तो तोरे चार लड़कियां हैं, अबे ओकर एक लड़किया बा। अच्छा। तो उम्र ना होई गई? सही बतावा था। हाँ। पाँच चार ठी खर्चो हमार सजनवा ही देखे ना। चार ठौर का पाँच ठौर देखे, एक ही तो और बा हमरे। अच्छा, पाँच ठौर देखत है, तो तू चला जाबे कमाए, तो पाँचों लड़कियों जौन आज एक पैकेट में दुई हिस्सा बिस्कुट के लागत बा, वो एक एक पैकेट पाँचों लड़कियों खाए के पइहैं। तो दुई हिस्सा कौनी बात है? मतलब तोरे सब अपन आधा धइ जाता है और एक एक बिस्कुट बांटत लड़कियों का। अब तार नहीं मेहरारू जाने, हम का जानी। तो दोनों जने मिल घोटाला कर दिया है। ई कौन बात है भाई, लड़के के पेट मार गया थे। लड़के के पेट काहे मार जाबे? तू चार पैसा बचत रहा है। अरे चार पैसा बचा रहे तो आधे पैकेट में तोरे दू जने दू हिस्सा लागत, एक ठोरे लड़के, एक ठोरे मेहरारू। मेहरारू ना खाती, मेहरारू खात होती तो आज दिन तो घर ऐसे ना चलत। हाँ, तब तो हम जानते हैं। हाँ, चार पैसा बचाई तब आज दिन देखा क्या कुछ पैसा होई के बा घरे। हाँ। एक माह तो उतना दिन पठाई जा सऊदिया कमाए आवा। तो मतलब हम रंगून चला जाए कमाए? हाँ, तू रंगून जा कमाए, चार पैसा आए तो थोड़ी घर में बने ना दे, बरसत लागत चुए, अभी बरसतो ना है बहरहाल, सूखा पड़ा बा जनता है यार। तो तुहूँ जब सूखा पड़ तो चार पैसा बाहर लोग घरा निक लागे सूरज में। हाँ। अरे लेकिन वो सब तो ठीक बा, चला हम जाब कमाए आऊ, लेकिन जौन हम हुआँ कैसे करब जौन हम घरा करी थे? का करत है घरा? अरे घरा हमें सवेरे गारी का आदत बा, सोए के उठे तो गरियावा जाई थे, सोए के पहले गरियावा जाई थे, खाए से पहले गरियावा जाई थे, खाए के बाद गरियावा जाई थे, ओका के गरियाए हुआँ? का मेहरारू गरियाए ना फोनवा पे? अरे फोनवा पे का हिम्मत बा गरियाए दे, हमका समझो ना कर गरियावा तो बाबू अम्मा गरियावा, तू गरियावा। चल हम बाबू अम्मा कंट्रोल कर लेते हैं। तब वह गरिया मिस करब। तो गरिया करे, फोनो गरियावा कर। और रही बात बाकी कमो जोन गाँव में टहर टहर हर बाजारे बाजारे जाए। हाँ, जो लौंडियाबाजी करत है, ये का ना करे को बा? बहरवा एक से एक हीरोइन मिली है। अरे बहरवा एक से एक मारा वाले मिली है। ये अपन गाँव देश सब समझ लेते हैं, तो छोड़ देते हैं। वो भी हम मीज देबे, बढ़िया दुरमुस देबे। अरे दुरमुसी तो रहबे करे। आज तो तेल और हल्दी माठा पिया देबे। पता लगे उन्हें मार के तब पहुँचाए तो। काहे मार पहुँचे? कहते भैया हल्दी माठा पिया वाला पहुँचाया। अच्छा, मतलब चाहत या मार खाए का ही? नाहीं भाई, चाहत नाहीं, तू बहुत नीक हया। तोहका केउ ऐसे पदियाए पाए? तोहका केउ छुए ना, इतना सुंदर मुंदर हया, नीक के हया। तू का लड़की देख देख बेहोश हो जाइए अपने। के थोड़ो कहे तू चार लड़के के बाप हया। नहीं तो हम कहाँ चार लड़के के बाप है? तू तो हमका बूढ़ा, हमारे एक लड़का एक थी बा, वो जबरदस्ती। जबरदस्ती लड़का या? और का? का ता मैं लोग बहरो खिला रही का? अरे बहरवा नहीं लाए तो मरवा सही है। तो? लेकिन अब मतलब समझो ना, वो हमार मन ना रखे, नहीं, नहीं, भौजी चार ठिया, हम कम से कम एक ही बराबर करे खिलावे, नहीं? अच्छा। हम चार ठी खिलाओ, तू ना कहते चारों बड़ा होई में। एक छोरे चड्डी पहने तो वो चड्डी उतार के चला जाता है। दिन में खाली चड्डी बदले करे के। तो एकरे मतलब निमोर काटू तार कमाए जाए के ना मन का। अरे भौजी, सुनो, मैं हो कमाए तो हम चला जाइए। हाँ। लेकिन जौन हम सब कमवा में करी, जौन बर्तन वर्तन धो, तोरे सब संगे बाकी खाना खाए के बगिया, और जौन कपड़ा धो जाते, वो कुल के करे? ओका हम कई लेबे। तो हम तू बहरवा रहबे, हम निक्के कपड़ो छाँट ले, तू छाँट दे बढ़िया निरमा और फिनाइल उनाइल डाल। हम बहरवा ना तो कैसे छाँटबो? घर तो छाँटबे करो सगने मिलके। अरे कमाबे तो क्यों ना छाँटे? देखा, जब अच्छा दिन आवत ना, सब तो वाह वाह करत है, जब बुरा दिन रहत ना, सब लतियावत चलत है। ये जानत है कि ना? हाँ, मजबूरी मतलब हमें ना। थोड़ा सा बुरा दिन तो हमें लतियावत चलता है। मजबूरी ना, महात्मा गांधी है। नहीं, अब तो बदल गए गांधी, दूसर गांधी हो गए हैं। हाँ, कहावत ये रही ना। लेकिन अब गांधी बदल गए, ओका छोड़ा, मजबूरी के हम ना है मजबूरी उजबूरी। नहीं, मजबूरी जाए दे तू, हमें मजबूर कर दिया कमाए जाए पे। जा, चाहे जिन जा, सुने, इतना हमरे बड़ी गर्ज ना है ना। एक जने गई नहीं हमार सजनवा कमाए। हम जाए तो सजनवा लिया है। नहीं, हमें सजनवा को लियाओ ना, जाओ, कमात रहिए, ठीक बा। वो तो सजनवा से लिया ही है वो तू। उबिया ना है भाई, उनका हम कबो उबियाई। इतना निखाइन हमार सजनवा, चार पैसा कमाइए, वैसे आँखी मार लगाए देखत रहत हैं। चार दाम वीडियो कॉल करके देखत हैं अपने हीरोइन का। तो हमें ई ना समझ, कमात करते चार दाम वीडियो कॉल करत हैं। हमार सजनवा उबिया ही जात हैं हमसे। तोसे उबिया जात ना? हाँ। ठीक बा, हमहू तोसे उबिया के, हमहू बिहान चला जात कमाए। हाँ, जा भैया, सुखो खबर बा। हाँ, हाँ, लड़के बच्चे भूख रहे, जा। ठीक बा, ठीक। ठीक बा? ठीक बा, चलो। तक मिली तो आप सबका आगे वीडियो में, तब तक के लिए जय सिया राम। भाई, ऐसा ही सूखा उखा पड़ता है गाँव में, एक मारा हम पठो दे अपने देवर का कमाए। आप सबका आगे वीडियो मिली है, तब तक के लिए जय सिया राम।